हाय फ्रेंड, कैसे है सब जने? I hope कि सब अच्छे ही होबा। त आज हम जाते अपने एक सहेलरी से मिले, बहिनी से अपने। बेचारी ससुरे में बहुत दुखी भी, ना जाते मिले ओसे। मजाक करत है, फ्रेंड है, बियाह नाय भवा ओकर, ओसे जाते मिले। अंकिता हवै, वो इंस्टा पे रील वगैरह बनवत है, देख सकत है कॉमेडी में। तो उन्हें ही बहिनी से जाता ही मिले। और कुछ कामो रहा, हम सोचे व्लॉगो बनाए ले, तो हम सबके संगे शेयर करी कैसे का बीतत है। तो चला देखा जाए। अभी हम लोग दियामा महादेव से गुजर रहे हैं, पीछे गया, ये रहा, पीछे ही है। आज सैटरडे है, ज़्यादा भीड़ वगैरह नहीं है, इसलिए गए नहीं। आते टाइम हो सकता है मिले हम, आप लोग को भी दिखाए दियामा महादेव। वैसे सब लोग तो गए ही होंगे, बट एनीवे फिर भी जो नहीं गए हैं उनको दिखा देंगे, जो बाहर रह रहे हैं। अभी हमारे काफ़ी दोस्त मुंबई, दिल्ली, कोलकाता बाहर रहते हैं। सो या, मिलते हैं जल्द ही। ये पीछे वाली पुल जो है ना, दियामा घाट है और अभी हम लोग इधर से गुजर रहे हैं। आगे जो भी अच्छी अच्छी चीज़ें आएंगी हम आप लोग को दिखाते रहेंगे। देखा इनका रोड। बहुत मस्त रोड बनवाए बे, एकदम हाईवे बनवाए बे, चले में बहुत मजा आवत है। देखा पानी पानी। हे राम। या देखा रोड, या तेरी की। सो हाय फ्रेंड, इतना गन्हौरा रोड बाटे ना, किचिर पिचिर काचर पाचर मार के कपड़ा खराब होइ के जाता है, उनका माइक झोटा ऊपर लदिया इतना जवन रोड नाई बनवाए पावत है, बाबू प्रधान है उनकर, तब कुल पैसा लेके ससुरे जाई। बढ़िया अंकिता रोड बनवाए हो, बहुत बढ़िया। Take the next right. Right. आगे से ढोबा मोटकी खड़ी, रुका दिखावत है। का माइक घर। ये स्कूटर हमें दान देही है। प्रणाम। ओ कजलू। हाय फ्रेंड, फाइनली हम लोग आ चुके हैं, सब बैठे हैं इधर। या महारानी रेडी होत हईन और कुछ लिया और खाए भी ना, कब से आई है, भूख लाग बा माई, नहीं तो। कुल खाऊ तब लबर लबर का खाबू। सो हे फ्रेंड, इतना बड़ा काम, इतना बड़ा हमार मुँह ही बाटे रे, अरे मेरी माई, इतना बड़ा कोपर। एक कई ना एक और बचल थे, ई खाए। अब भाई नमकीन दर रहे है, कॉफी पिए है, अब पूड़ी छानत, मम्मी छानत है, बस इतना ही। सो हाय फ्रेंड, खाने होने टाइम पे वीडियो नाई बनाए पाए, खाए के चक्कर में कुल भुलाई गए, इतना हबर हबर खात रहे। काजल बेचारा मस्त पूड़ी बनाए रहिन, खाए है, ई दादी हईन है। और फिर वीडियो हमार सब जने देखत हन, बहुत मजा लेत हन। ई देखा मोटकी आवत है, आ करे कोपरिया ले आओ। खाबो करबो, गठियाओ ले जाबू। दे तो माई, तोहरे घरे कोपर बाटा ही है त। एक बोरा बांध दी, गठियाए जाबे। कहना चाहती हैं आप मेरे फॉलोअर को? हाँ, मैं यही कहना चाहती हूँ कि रोली जी को बहुत सपोर्ट कीजिए आप लोग। ये बहुत ही अच्छा वीडियो बनाती हैं। लाइक कीजिए उनके वीडियो को, शेयर चल, 50 रुपये में इतना ही बोलबे ना। मारा फाट जाबो, तोहार तारीफ करते मत करे, कोई ना। 50 रुपया और दे, ले और बोल दे। 50 रुपया और दे भाई, सब्सक्राइब करवाई दे। कजली कुछ कहबे? कजली बेचारी लजाता। सपोर्ट करे। बस सपोर्ट करे। ई मुरी माई रे, हे देखला, इतना लाम लाइक चली आवत हईन। घरे वाले हऊ खाबो करबो, गठियाओ ले जाबो तू। और मुँह बनाओ। एकर देखा माई, वीडियो बनावत हन, हम पोज देत हई। ले पोज देत जा मस्त का। कहाँ तू चली आवत हो? हटा यार। अंडा मैं जीते। मार फाट जाबो ले बेचारी के। अरे यार, तो वीडियो क्लिक कर मर जाबो बनाए त। वीडियो फुल ए माई, ले तू कस नाय। लेत है बहिनी, माँ मुड़िया तोड़ देबू का? लेकिन तोरे मम्मी क हाइट बहुत बताई, कहाँ इतना नान होई है? पापा वो 1 फीट। अच्छा। का हो बहिनी, ठीक हो? हाँ बहिनी, ठीक है। अब तई मान कहत है ना, ये बहिनी रे हन करे ही है इसे रहा। चलो, तो फाइनली अब हम मिल चुके हैं, जा रहे हैं घर, फिर आएंगे। ये बहन कर घरा बहुत अंदर बाटा है। हाय। ओए, यार देखा ताकत है। शिवजी है मंदिर। ये है जाने का द्वार। सो सो हाय गाइस, वीडियो यहीं तक है। I hope कि आप लोग सभी के पसंद आई होए। अगर पसंद आई गई होए तो चैनल के सब्सक्राइब कर लें, हिंदू कह दे, लाइक कर दें। लाइक कर लें। कह दे जाए बिट्टी का बेचारी। लाइक, कमेंट, शेयर करा। ऐसे व्लॉग देखे बिना जल्दी हम सोचे थे नया नया व्लॉग बनाई, डेली रूटीन शेयर करी और आप लोग हमारे फैमिली समान हैं तो जुड़ा रह जाइए। सो चलते हैं, कता कता है, बाय बाय बाय। ना जा, जा।